वीडियो के अंदर सारे, अब तोके संतोष होइ गए? का हमें संतोष होइ गए मर्दवा? का रे सारे, खाली रात दिन तक सुतत है, सूझत ना भगवान बरसत है। काली इतना घाम रहा, मर मर हम कुल गोहूँ इकट्ठा करे रहे डाँट, और सरऊ ट्रैक्टर बोलाए होता, दाँव उठा होत। कहो बाऊ, तू अच्छा ई बतावा, भगवान हैं, उन दुनिया के मालिक हैं, जब उनकर मन कही बरसिहें, जब उनकर मन कही उन घाम करिहें, उन्हीं देवे वाला हैं, उन्हीं लेवे वाला, उनके आगे केहू चल पाई? का रे सारे, चल ना पाई, लेकिन कलिया तय दमाए होते तो गोहुआ दमाई होत, घरे मा आई होत, भूसा उठाए लाए होत, अब सरऊ का खाबे? जब ट्रैक्टर वाला ना आवता तो हम कैसे जबरदस्ती ओके लिया चलाई? कहो सरऊ, तू घर हम सोवा रहबे तब तोहार ट्रैक्टरवा मिली, घर हम सोए ट्रैक्टरवा मिली, बोला के लाए होता सरऊ, गोहूँ हमार दमाई होत, का खाबे सारे? घुरका मत। चल, चल खेते में हिला के चल। चल सारे खेते में चल। कहो बाऊ। का रे? अबहीं देखत है सज्जय, सबकर गेहूं ऐसे खड़े बा, सबकर ना भीजत हो, सिर्फ तोहरे भीजत हो। का रे सारे, सबकर गेहूं खड़ा हो, हम काट बांध के गांजे है, ट्रैक्टर बोलाए होता सरऊ, दाएं उठा होत, सबकर जिम्मेदारी तू ले। चल सारे पहले चल, चल। सरऊ नहीं, सबकर गेहूं खड़ा हो सज्जय, सबकर जिम्मेदार है। जय राम गवैया। जय राम, जय राम। का भैया, तू कहाँ फाट पड़े? फाट ना परे गवैया, हमरे मेहररुआ बहुत रोवत हो, कहा तो झिंगन के हमें याद आवत हो, उन्हें ले आवत हन कि हम देखब हुए आई आने झिंगना के। को मर्दवा, तोहार बाप हमरे बियाहवे में झगड़ा कइले हन दहेज के लेन देन में, और आज तक आवा जाही रहबे न किहा। आज कैसे झिंगना के मामी इतना मया ये जोन तोहे भेज दीन आले बदे? अरे माया मोहब्बत ओकर भयने हो, याद आवत हो, बोलावत हो, 2 दिन बदे हमरे ततवा भेज दे के। 2 दिन बदे? हाँ। मर्दवा, तू शराबी कबाबी मनई है, तोरे साथे 1 दिन बदे ना भेजब हम। अरे नाहीं, हमें शराब वराब छोड़े कई साल होई हो गवैया। शराब छोड़े कई साल होई है? तब का भेज दे, 2 दिन बाद हमके पहुँचाए दे फिर। को मर्दवा, हम खेते में गोहूँ गाजे है दावे बदे, और कैसे दवाई हमार गोहुआ? अरे तो वहीं तो बरसात है न, जब मौसम सही हो जाए तो हम लिया के चला आइब अपन दौते के, हम रोकत थोड़ा भाई। अच्छा लिया जा, टाइम से पहुँचाए दे 2 दिन बाद। ठीक है भैया, ठीक। जा। चल भैया, झिंगन बैठ। को हमरे झिंगना के ममवा आए, सरवा कहा झिंगना के लिया जात है, एकर मामी रोवत है, 2 दिन में भेंट करा के पहुँचाए देब, तवन हफ्तन होइए, हमरे लड़कवा का आज तक पहुँचइबे ना करे। चलत है उहीं देखब, सारा काहे ना पहुँचावत बा हमार लड़कवा। को झिंगना के मामा कहाँ गएन? कत्तो पी के उल्टा होइहैं, और कहाँ गएन? हमरी किहाँ गए रहन, कहाँ 2 दिन बदे झिंगना के जाए दे, ओकर मामी बहुत रोवत है, भेंट करा के पहुँचाए देब, आज 1 हफ्ता होइए पहुँचइबे ना करेन। झिंगन के तिहे आज तक लिया के अइबे ना करेन। लिया के अइबे ना करेन? हाँ। अरे हमरे राम हो, तब कहाँ लिया गएन हमरे लड़कवा के? वहीं देखा, बसवरियल पी के उल्टा होइहैं। अरे हमरे राम हो राम। झिंगनक मामा, हे झिंगनक मामा। हाँ। अरे मर्दवा, हमरे झिंगनक 2 दिन कह के लाया, 1 हफ्ता हो गया, अबहीं तक पहुँचाया ना, कहाँ बा ऊ? हमरे दारू पिए के पैसा ना रहा, हम 5000 में बेच दे। 5000 में बेच दे, हे? का रे सारे, तै तो कंसो मामा से गया गुजरा निकरे, हमरे बेटवा के बेच दे। अरे हमरे राम हो राम। का रे सारे, बताओ कहाँ बेचे है, हम जाई अपन लड़कवा लिया आई। दरुआ वाले के यहाँ। अरे कुछ